देखा, भिनसार होई गवा है, का जानी ये बड़की पतोहिया का करत है। पतोहिया रे, वो बड़की पतोहिया। अरे मोरी मैया रे मैया, सासू अम्मा गोहराए रही, बिटिया का सूटर ना पहिरावे दिहिन। कही तरह जूता जुर्रा पहिराई दई, दस्ताना लगाई दई, सूटर पहिराई दई, पैजामी पहिराई दई, टोपा लगाई दई, तो बिटिया हमार ख्याल नहीं, सर्दी जुकाम होई जाई तो लेना का दियने परी जाई। कहाँ गइस रे पतोहिया? ना सुनाई परे तोही का? आइत, आइत सासू अम्मा, बस आई रहन 2 मिनट, बिटिया का यहाँ तनिक पहिराई दई तब आई। हियाँ तो पहिले, जरूरी काम है, जल्दी आओ हियाँ। आइत, अच्छा सासू अम्मा आइत है। दीदी, ओ दीदी, दीदी का बनी खाना मा? अब बनाए लिए बच्ची, हम का बताई, सासू अम्मा से पूछ के बनाओ। रोज रोज वही चना ले आती हैं, वही चना का साग भात, चना का साग भात, कि तो वही खिचड़ी, कि तो साग भात, कि तो कुम्हड़वा लागी छपरा पइहाँ, कुम्हड़वा के सब्जी बनवाए लेती। और कुछ कब जलम जिंदगी भर ई घर मा तो दाल वाली बनत नहीं बहिनी, का हम बताई। ये दीदी, बटुई में तो दाल धारी है, काल देखी तो रहे ना, लहरी के दाल धारी है, आ जौन है कि उर्दे का दाल धारी है, चना के मसूड़ा के दाल तो धारी है। हाँ, दाल तो धारी है, मुला अब सासू अम्मा का सोच विचार है, अब उन्हीं से पूछ पछोर के बना बच्ची। ना सुने रे पतोहिया, गोहराई तो तहिनन से। आई गइन सासू अम्मा, सासू अम्मा सुटरो पहिरावे बिटिया का नहीं दिहिन। रहे दे दीदी, हम पहिराई दिया बिटिया का, जा तुम। देखी तो काहे के तई माँ सासू अम्मा सबेरन सबेरे गोहराए रही। बिटिया, ओ बिटिया, आओ, पिंकी बिटिया, आ हम सूटर पहिराए दे। चाची, ले पहिराए दिया सूटर, फिर हम खेली जाए। हाँ, हाँ, बिटिया पिंकी, ला हम पहिराए दई थे। आओ जुर्रापा पहिरावई कहीं, दस्ताना पहिरावई कहीं। अच्छा, अच्छा, हम सब चीज पहिराए दियाब। का जानी तो यह का करत तहिनन से गोहराए रहे ना। एका कानन में ठेठी देनी, ठेठी। सासू अम्मा आई गए ना, उतर रहन बिटिया का यहाँ तनिक हम कहा सूटर उटर पहिराए दे, जुर्रा पहिराए दे, दस्ताना पहिराए दे, नहीं तो बिटिया चली जाई दुआरे ख्याले, तो फिर जौन है कि ऐसी वैसी खेली और ठंडी फंडी लागी जाई तो फिर दवाई दरमत करावे के परी और परेशानी ऊपर से, काहे टेम हमका रहा तो नहीं ना। चलो चली जाओ ना, चना निराय आई चले, दुनिया भर का खर पतवार परी गवा है, अब ऐसी पलाकी निराय लिया चले। ठीक है सासू अम्मा, चली तो निराय आई चले फिर, जौन है बिटिया का यहाँ जौन है मंझिला पहिराइन दिया है। अम्मा, ए अम्मा, अम्मा 200 रुपया होती तो दई देती। कौन काम है रे, काहे का 200 रुपया मांगा थी? अरे अम्मा, जाई थे कॉलेज, हम पेट्रोल डरावे कहाँ है, जौन है गाड़ी में यहाँ तेल बिना चले जाबे, हैं? हमार पेपर होई रहे कॉलेज में। तो साइकिल से नहीं जा सकत है, हैं? इतना बलबूत चाहिए, अबे जवान सयान है, साइकिल से नहीं जा सकत है, गाड़ी से जाबा जरूरी है तोही का? ये अम्मा, दिया को दे दे, नहीं हम पेपर ना दिया भाई, फिर हम बताए दे, हाँ, है नहीं तो हमारी सब यार दोस्त जौन है जाए रहे गाड़ी से, हम जाबे साइकिल से। अरे भैया देवर बबुआ, ई कहा था? अने पैसा ना दिया है सासू अम्मा तो पेपर छाड़ी दिया है। इतनी मेहनत से पूरे साल भर का पढ़ाई पढ़े हैं। तो का करी भौजी? हैं? अब हम अतनी दूरी साइकिल से जाई कॉलेज? तब का भवा, हियाँ हमारे पंचन के जमाने में हियाँ हम पंचन नैहरे तने कोस कोस चली जाई थे पैदल रहन। अब आजकल के लड़का एठे दरे पे हियाँ कॉलेज है, तउन बताओ, जौन है उनका गाड़ी घोड़ा चाहिए, मने साइकिल उठा के नहीं जा सकत है। हमारे पंचन के जमाने में यहाँ साइकिल नसीब नहीं रही कि जौन है कि नैहरे चली जाई भला अपने मनइन के साथे बैठ के, पैदल पैदल जाइत रहन सब जने। अरे अम्मा, तोर जमाना गवा, अब अपने जमाने के लिहा बैठी रहा थी। ला हमका पैसा ला, गाड़ी में पेट्रोल भराई नहीं, हम बैठ जाई, हमका होती पेपर दिया का दियार, हम बैठ जाबे तो हमार पेपर छूट जाई, होई जाब फेल। फेल हो जाई, जैसे हमारी खातिर न पढ़ाई करत है बैठ के। आजकल के लड़िका ना महतारी बाप का देखो कैसा धौंस देखावत है। अरे पढ़िया तो अपन जिंदगी बनैहा, संवरिहा, अपन भविष्य बनैहा, हैं? कि हमारी खातिर पढ़ी रहे हो। नोटे गड्डी कमाए कमाए जैसे हमहिन का दे दिया है सब। सबेरे सबेरे सासू अम्मा का मूड खराब होई गवा है। ये भैया देवर बबुआ तुमहू आ गए जौन कहा तो सासू अम्मा ऐसन खफा खफा बैठी सबेरन से। ऐ चुपाई मार तू भौजी, ई तो रोजे खफा खफा रहती। इनसे नरमी से पेश आओ तो ई कहाँ सुनती केहू के घर मा। इनसे यही तरह बात करे का चाहिए। अम्मा देतु है पैसा कि नहीं देतु है कि हम बैठ जाई हियाँ, फिर हम जाब ना बा कॉलेज, बताए देत है। देखत है, देखत है लड़िका का कैसा रुआब झाड़ी रहा। हम बताए कि जैसे पढ़ाई लिखाई हमारी खातिन करी रहा। चुप्पे चले जा कॉलेज, पेपर दे आ जा, नहीं बतउबे बहिनी, पूरे साल भर के पढ़ाई बर्बाद करी लौंडा, हैं? दे तो 200 रुपया रह जा। देख लिहा भौजी, यहाँ या मांगे का तरीका। अम्मा से यही तरह बात करे के चाहिए। सीधी उंगली से घिउ थोड़े घर मा निखरत है, टेढ़ी उंगली करे के परत है। हले लिया, 500 रुपया पकड़ा, छुट्टा हमारे लगे नहीं ना। 100 रुपया के पेट्रोल डराए, और बाकी 400 रुपया हमका लौटार के दिही संझा का। ठीक है अम्मा, पक्का प्रॉमिस करी थे, संझा का 400 रुपया तुम्हारे हाथे में धरा बाई। देख लिहा भौजी, हमारा काम यही तरह बनत है। अरे भैया, तुमहिन सही देवर बबुआ। अब चला मोटका, तुम का बैठे बैठे खड़े खड़े तमातू है? जाके खुरपा लाया, चली पलाकी निराय आई चले, आ जौन है कि साग वाग चना का निराय आई चले, आ उनसे कह दिए मंझिला से खाना पीना बनावे। ठीक है सासू अम्मा। अब मिल गया रुपया, आज करबे बढ़िया मस्त अपने यार दोस्तन के साथ पार्टी, हैं? नहीं तो ऐसे अम्मा देती नहीं कहियो। जाइत सासू अम्मा, हम खुरपा लाए फिर चली खेते। अबहिन जइहें सासू अम्मा, वहाँ चना निरइहें, चना के साग खोंट के ले अइहें। फिर वहाँ साग और भात रोज यह चली रहा। हमार त जू बिगवा दाली घर में बनते नहीं, का जनी काहे खातिर ताए रखे हैं। अब का है भुनभुना चली जात ही, आय? चुप्पे जा, खुरपा फरुहा उठाए के चल लइके। हाँ, चली थे सासू अम्मा। बढ़िया लहसुन छील लीना है, यही में यहाँ अदरक कूटी लीना है, यही में हरी मिर्च, हाँ, मसाला। अबहिन दाली चुरी जाए तो बढ़िया अच्छे से फ्राई करी। जब से हमारे बियाह भवा है, आज महीना भरी होई गई है। अब जौन है कि वही मैया चना का साग, चना का साग, कुम्हड़ा का साग खाए खाए हमारे जू बिगवा है। ई सासू अम्मा दाली बनावे नहीं देती बड़की दीदी का, आज हम बनाई ले आबे दाली। हाँ, नहीं तो हड़ियन में है अलहरी के दाल डाल दीना ढूंढ के, बढ़िया अच्छे से फ्राई कर ले आबे। जब तक अइहें सासू अम्मा होरी निराए के, दीदी होरी, जब तक जौन है दाली बन जाई। पिंकी, ए बिटिया, अबहिन तुमका तोहार चाची सूटर पहिराइन, जुराब पहिराइन, पैजामी पहिराइन, आ सब कहाँ उतार के बहाए दिए बच्ची? ये चाची, हमरे गर्मी लागत रही, हम ना पहिनबै। बता, बता भला, हमरे पंचन के इतना जाड़ लाग रहत कि मन करत कि आगे के लगे से उठी ना, आ लड़िकन के इतनी गर्मी लागत है। अबहिन दीदी अइहें तो यही कहिहें कि देखो, मंझली पहिरउबै नहीं बे हमरे बिटिया का सूटर। नहीं चाची, हम बताए देबै अम्मा से कि चाची पहिराइन ना, हम निखार के फेंक दीना है। देखा बिटिया का कई बिधि बुआला तो बड़ी ईमानदारिन बिटिया है। का जनी का बनाए डारिस मंझली, आज तो लागत जैसे दाल चुराई डारिस का, महरा महरा महकत अलहरी के दाल की तरह। लाओ खाना बनी गवा, निखारा दियो खाई। हाँ बन तो गवा, बस सासू अम्मा 2 मिनट रही जा। कई रे बड़की, कुम्हड़वा टूरे नहीं रहा छपरवा पर से? जल्दी से दाल फ्राई कई दई, छौंका लगाई दई तो दई। आ सासू अम्मा कुम्हड़वा टूरा तो रहे, अंगनवा में यहाँ दुइ ठई कुम्हड़वा रखे हैं। तो का बनाइसी? कुम्हड़वे बनउबे भई होई। अब का जनी सासू अम्मा, हम नहीं जानित। का बनाए रे? रह जा सासू अम्मा, बस दे रहे हैं। हले सासू अम्मा, दीदी दुइ जने खाओ। अरे वाह, आज तो मंझली बनाए डारिस अलहरी का दाल। का रे मंझली, ई को बनावे कहिस रहा तोइका अलहरी का दाल आय? ई कहाँ पाए गई रे? सासू अम्मा हुए हड़ियन मइहाँ तो भीतरे रखा है गगरिन मइहाँ, तो हमका तो अलहरी के दाल पसंद है तो यही छाड़ी दीना है। तोइका कुम्हड़ा लाए रखे घर मा दुई दुई ठई, आय? कुम्हड़वा का साग भात नहीं बनाई सकत रही? अरे रे मोरी मैया रे मैया, ई नहीं सासू अम्मा कि खाए लिए, इतना कंजूसी है। अरे बनी गवा त बनी गवा, खाए नहीं सकती, न खाए दिया है केहू का अपने पक पकाए के आगे कई दिहिन बवालो। उ का है ना सासू अम्मा, जौने दिन से हमारा बियाह भवा, महीना खान हमरे बियाह के होई गई, हमारा जौन है कि यहाँ चना का साग, कुम्हड़ा का साग खाए खाए हमार जू बियाई गा रहे, दाल तो ई घर में आखिर नहीं देखे पावा रहे, यही खातिर आज हम दाल छाड़ी दीना। अच्छा, अरे रिश्तेदारन मेहमानन खातिर केहू आए गए रखेन दाल ताए, हैं? तब तुम पंचे अल्लाह को तल्लाह करे चली, अपनी मनमाना करे चली है। ई घर में जितना हम कही तो उतना हुए के चाही, हैं? अबे जब तक चनक साग व चनक साग खाओ, कुम्हड़ा कुम्हड़ा खाओ, जौन आए रहा वो खाओ। दाल वाली इतनी महंगी है, हैं? कही के बस के है इतना लंबा परिवार में दाल चलाई के? दाल वाली आज के बाद दोबारा छाड़े के जरूरत नहीं, बताए दीना रे पतोहिया, हम बताए दीना, साल के 12 मास हमरे घर में दाल नहीं बनत, जौन साग सब्जी रहा तो घर में लगाओ बोओ, वही बनत है। ठीक है सासू अम्मा, सोचा रहे कि आज बढ़िया अलहरी के दाली बनावा है, अब आज खाए ले आबे दाली। अब सासू अम्मा बवाल खड़ा कर दीहिन ई दाली खातिन। ए चाची, काहे रोतू है? बतावा भला, मझली की आँस निखरी आए, इतना चिल्लाई डरती सासू अम्मा। यहाँ नहीं सोचती, नई नई बिचारी अबहिन दुलहिन आए, कई दिन भई अबहिन बिचारी का आए। ए मंझिला न रोआओ, मंझिला का पता नहीं रही सासू अम्मा, जौन है कि घर में दाल नहीं बनत है, साग ही साग बनत है। तो नानी तुम नहीं बताई सकत रही हो, कि जौन है कि घर में दाल नहीं बनत है, हैं? अरे तुम्हारी मिली भगती रही, मिली सलाह रही, सोचतू रही रही कि बढ़िया दाल खा के मिली जाई। आय दैया रे दैया, हमारे पीछे बड़की दीदी जौन है कि हल्ला पाई गई। ये दादी, अम्मा का हल्ला कर तू, चाची का हल्ला कर तू, काहे बड़ी गंदी है दादी। ए बिटिया, यही भी तो नहीं बोला जात है, आय दादी आही तोहारी। मन करत यहाँ थरिया उठा के फेंक के मारी दुई जन के मुँहे मइहाँ, हैं? आई यही अल्लाह का तल्ला करे नानी हुआरी। दाल खाए का मन रहा दुई जनिन का, न पूछा न पछोरी, अतनी महंगी दाल मिलत 100-150 रुपया किलो। आई नानी उनका इनका सबका दाल खवाउबे बैठाए के हम। अब न चिल्लाओ अम्मा, तब बनी निगवा खाए लिया अम्मा, दुई कौर तुमहू खाए ले तो हमहू पंचे खाए लई। भूख लागी सासू अम्मा, निराई के आयन है। काव खाली तोहई निराए के आई, हम नहीं निराए के आई तोहरे साथे साथे? अरे बूढ़ जांगर हमार तउ देखो केतना काम करित है, निराए के आई है नानी, भूख लागी, हमरे नहीं भूख लागी? हे भगवान, न सासू अम्मा खइहैं न त हमका पंचन का खाए द्या है। हे भगवान, सासू अम्मा केतना चिल्लाती हैं। ए दीदी, माफ करे, हमरी वजह से तुमहू हल्ला पाए गयू। नाही रे मंझली, बतावा चाही त हमहू बताए देइत, बतउबो भयन रहे कि ई घर मा खाली सागे साग बनत है। मुला का करी, दाल हमरो खाए का मन रहा है। माने ना, एक साल होई गई, दाल नहीं मिली खाए का। नैहरे केहू पहुँच जाई तब खाए का मिल जात है। ये भगवान, धरिया है सासू अम्मा दाली हर बटुई में डिब्बन मइहाँ, तबहिनो एतनी कंजूसी काहे? अब का बताई जौन है कि मानित कि दाली महंगा है, कहीं कहीं तो मनई छाड़तै है। ए मंझली, निखार के लाया तो हमरे साथे खाए लिया लगे बैठ के। नाही दीदी, तुम खाए लिया भाई, हम खाए लिया बाद मा। हरियरी पतेरी काटि ला ना नानी होरी, का जानी का करती घरन मा घुसी। इनसे भले तो हम है ना बहिन, बूढ़ जांगर हमार शरीर, लेकिन देखो केतना दौड़ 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 काम धंधा करित है। बड़की रे, मशीन में चारा कटवाए ले आ हरियरी। हाली हाली तई काटे रहा। हाँ सासू अम्मा, हाली निहाली तो काटित है। जैसे देही मइहाँ बूतई नहीं नानी के। अरे तुम्हरे पंचन के हस जवानी रहन त दौड़ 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 उलर उलर काम धंधा करित रहेन। हाँ, घास हरियरी पतेरी लायन तब काटे कइहाँ मुश्किल है। काटी तो है सासू अम्मा, कौनी तना काटी। अब का करत हो मंझली? हाँ, कुछ करती हैं, धरती उठौती होइहैं, बासन वासन मंजती होइहैं सासू अम्मा। आ घरहियन त एतनी काम रहत ही। हाँ, एक तुम्हरे पंचन के उमरन के रहन, तउन घरहू करित रहन, बहेरवा करिके बहाई देइत रहन। अब आजकल के जमाना के एक जनी घर मा करिहैं तो एक जनी बाहर करिहैं। हे भगवान, सासू अम्मा अपने जमाने के लिए गावा करती हैं। सासू अम्मा, कटी तो गए एक गठरी घासी, बाकी काल काटी लीन जाई, हाथ पिराए लागे काटत काटत। देख लिया तो नानी कइहाँ, हैं? अबहिन एतना बूत देही मइहाँ, इनके हाथ पिराए लागी नानी के। कुछ कहाई वाला नहीं सासू अम्मा। हाय मोरी मैया, कैसे बताई हम? सासू अम्मा हो। हाँ, का या रे? सासू अम्मा, एक खुशखबरी बतावे का रहा है। अरे वाह, हमका लागत हम बड़ी मम्मी बने वाली हन, कै मंझिला? हाँ बड़की दीदी, बड़ी मम्मी बने वाली है। आजे अबहिन चेक करायन है, सोची रहन कंफर्म होई जाए तो बताई। हमका कई दिन से शक लागत रहा है। चलो, ये तो खुशखबरी के बात आए, हम दादी बने वाली हन दोबारा फिर से। हाँ सासू अम्मा, हम कहा ला बताई दई। ए सासू अम्मा, मुला डॉक्टर अउ कई चीजें बताइन है। का बताइन है डॉक्टर? मंझिलौना गवा रहा है साथे चेक करावई। हे सासू अम्मा, डॉक्टर रिपोर्ट मा इहाँ लिखिन है कि थोड़ा खून कई कमी है, दिक्कत ही है, तो कहिन कि हरी हरी सब्जी खाए जाए, हर प्रकार के, हर मेर मेर के दाल खाए जाए, और जौन है कि काजू, बादाम, छुहारा, मुनक्का खाए जाए, दूध, दही, घी खाए जाए, जौने शरीर में ताकत बनी रहे तो बच्चा स्वस्थ होई थी। ई देखा, शुरू होई गए दुनियन का चोंचला। आजकल के पतवाहन का चोंचला कतने आवत है, हैं? पेट में बच्चा आवा नहीं कि चोंचला शुरू। अरे हमहू पंचे यहाँ सूख पात खाए खाए 12-12 लड़िका पैदा करेन है। आजकल के मेहरियन का जैसन पेट में लड़िका आई, दुनिया भर का बहाना शुरू होई जाए कि हमका तो काजू, छुहारा, मुनक्का, बादाम खाए के चाहिए, तो हमका दूध, दही, घी खाए के चाहिए। अरे हमहू पंचे लड़िका ही पैदा करेन है। सासू अम्मा, जौन डॉक्टर बताइन वही कहित है। हाँ, हाँ, बड़ा एकदम डॉक्टर बड़े नीक आजकल के रहत है जगाड़िया। जौन उपहाती दुनिया भर के खर्चा खराबा वाली चीजें बताई दिया थी। ए सासू अम्मा, मनिहा न तुम, आजकल ये खून के कमी बहुत जनन के होआत है, बहुत कमजोरी आजकल ही आए जात मेहरियन कई। तो इतना चुपाई मार, बिना मतलब के बातें ना करो हमसे, अपन अपन काम धंधा करत जाओ। लड़िका है कौनो नई नोखे के तुम्हरे लड़िका नहीं हुआ थी। जा हियाँ से, जौन घर मा अपन बनी चुनी खाओ पिया, अपन काम धंधा करत जाओ। ठीक है सासू अम्मा, जाए थे। अब तो का खड़ी मुंह बनावत ही, हैं? जल्दी जल्दी मशीन चलाए रहू। ठीक है सासू अम्मा, चलाई तो है। सासू अम्मा, कहीं कहीं मान लिए के चाहिए बातें। डॉक्टर आजकल केतना पढ़े लिखे, एमबीबीएस सब हैं, कौनो झूठ थोड़े बोली हैं। हम कही तो हमका हैजा गाड़ी आजकल के डॉक्टरन के ऊपर बिल्कुल किंचा भरोसा विश्वास नहीं ना। आजकल के डॉक्टरो हैजा गाड़े दुनिया भर का चोंचला बतावा करत ही। तो काम करो आपन काम, दुनिया भर का दिमाग न लड़ाई। ई सासू अम्मा तो कुछ समझे के तैयारे नहीं रहती हैं। अब का हम यहाँ सूख खिचड़ी, सूख भात खाए खाए जौन है कि लड़िका का शरीर में ताकत बनाउबै। एक तो ऐसन खून का कमी हमरे है। रंजना, ए रंजना, ये देखा तुम्हारी खातिर नारियल पानी लायन, लियो का पी लियो। रोज सबेरे सबेरे हम ले आवा करी, एक ठे पी लीने करा रोज। जौने हमार लड़िका बढ़िया ग्वार ग्वार चांदी हस चमके, हाँ, तुम्हारे शरीर में ताकत आई, लड़िका में ताकत आई। हले, एका पी लियो, रोज एक नारियल पानी पिया करो। पियो, पियो, पियो। हे जी, तुम थोड़ा पी लियो ना। दीदी, ए दीदी, लिया नारियल पानी थोड़ा पी लिया। अरे बच्ची मंझिला, तुम पियो, तुमका जरूरत है इतनी समय, हाँ, इस आई थी। अरे बढ़िया है, देवर बबुआ बढ़िया ध्यान दे रहे हैं मंझिलऊ, आए, इससे अच्छी कौन बात ही है। चुप्पे मंझिलऊ चोरा चोरा ले आवा करो, इनका पियावा खवावा करो। वो का है ना, सासू अम्मा तो जनतुए हो कहीं बीती हैं, तो पिए खाए दिया है ना कुछ। चुप्पे जौन है कि मंझिला का खूने का कमी है, डॉक्टर बताइन तो थोड़ा ध्यान दिए का परी तुमहिन का। हाँ भौजी, हम ले आवा करबै रोज चुप्पे, दे दियावा करबै, का करे, अम्मा के तो आदतिन जनतुए हो। पी लियो, हाली हाली पी जाओ। अच्छा, हम जाई जाए भौजी काम पा, हम कहा ला दई दई एक ठी लइके, तब फिर जाई काम पा। पी लियो मंझिला, बहुत अच्छी किस्मत पाए, बहुत अच्छे सोच के देवर बबुआ है, नहीं तो हमरे पंचन के घरैया तो महतारिन के कहे पर चलत ही। अब का करी दीदी, अब चलत तो यऊ अम्मा का डेरा तो बहुत है, चोराए के देगी है। नहीं, नहीं, बढ़िया, बहुत बढ़िया है। मांगई ननदिया कंगनवा, काजर कई परैया। मांगई ननदिया कंगनवा, काजर कई परैया। काजर के परैया हो बाबू के खेलैया। मांगई ननदिया कंगनवा, काजर कई परैया। टीका ना द्याबै हो, झुमका ना द्याबै, बाली ना द्याबै हो, बाला ना द्याबै। ओ द्याबै ना एक्कौ रुपैया, काजर कई परैया। द्याबै ना एक्कौ रुपैया, काजर कई परैया। काजर के परैया हो बाबू के खेलैया, मांगई ननदिया कंगनवा, काजर के परैया। मांगई ननदिया कंगनवा, काजर के परैया। ई का यार, ई तो गरी ग्वाला लागत है। आय रे मोरी मैया रे मैया, ई सासू अम्मा कहाँ से आइ गई टपकी पारी? ई को लइके आवा रे गरी ग्वाला है? नारियल पानी पीन जात है। को लइके आ बताई है? तो तोहार बेटवा लइके आए हैं सासू अम्मा। बता भला, घोर कलयुग, घोर कलयुग। अबहिन काल मंझिला न से कहेन कि खादी डारे का पैसा दे दे, तो कहिस अम्मा हमरे लगे पैसा ज्यादा नहीं ना भाई, मंजूरी तनख्वाह नहीं मिली। आ नारियल पानी बता पियावे खातिर मेहरिया का पैसा रुपया होई गे। आवे त दिए के खबर लई था हम संझा का यहाँ। नारियल पानी लावे सी, तुमका ताकत लावे कौनो जरूरत नहीं ने। जवान जहील जू है। हाँ, 10-10, 12-12 लड़िका हम पैदा कइ लीना है, तौन आज तक का एको नारियल पानी जलम जिंदगी भरी हम नहीं पिए ना। चली नारियल पानी पिए जवान जहील जू का। सासू अम्मा पी लिए दिया, अब पेट से हैं, लड़िका है, डबल जू की हैं। तो हमका ज्यादा अक्किल बतावे के रहे दे रे पतोहिया, ला हमका नारियल पानी लाई से हम पी। हमरे ताकत आवे जौन इतना डंडुआई थे, पूरे गाँव भरे में दौड़ दौड़ी काम करी थे, खेतन पातन में करी थे। आ ले बाल्टी लई जा, पानी पियाई दे जा भैंसी खातिन जा। रह दे, तोहका पिए कौनो जरूरत नहीं, हम पी डरबै। आ जा, ले बाल्टी लई ले, आ जा, भैंसी का पानी पियाई दे जाए। सासू अम्मा, ई बाल्टी वाल्टी भरावे काम न करावा करा, अब इनका कहूँ जौन है कमर अमर में झुकाई, कहूँ लागी लोगी जाए, हम कई द्याबै। आज तक का बताई थी कि बुढ़ापा हमारा बीत आवा है, हमहू जवानी रहन, लड़िकउरी रहन, 12-12 लड़िका पैदा करेन तौन, हैं, सब हरहन का काम करी, भैंसिन का काम करी, पियाई, गोबर सैंती मांजी, चारा घास पतेरी काटी, लगवही, निरवही, बिगवही, सब करी लड़िकउरी होई के। आजकल के पतवाहन के दुनियन के नाटक चाटक, दुनियन के चोचला, तोहिका कौनो काम नहीं करे घर में जरूरत। चल हमरे साथे निरवाया चले, आज वही के जगन्नाथवा ख्याते में है, तौन मंजूरी मिल जाई, तौन साग सब्जी का जौन है कि कामे आई तेल मसाला का यहाँ रुपया। चल। आय दैया, मंझली यह बीत के हालत में यहाँ कैसे काम करी? पानी वानी पियाई दिया, भैंसिन का यहाँ चारा वारा काट के मशीनी में यहाँ डाल दिया। बाहर का काम नहीं तुमका करे पठे खेती पाती क्या, लेकिन घर का जतना कुल काम है करो। अब गोबर भर भर के जौन है पाथी डारो ये दुआरे, कहूँ जाए का जरूरत नहीं ने अंते। चलू रे चलू, निराय आई चला, मंजूरी मिली दुई जनन का, चलू। ठीक है सासू अम्मा। बताओ त भला, अब हम बाल्टी भरी भरी पानी पियाई, आ फिर एक ही बाद गोबर सैती, आ फिर एक ही बाद हरियरी मशीन में काटी। आज त बड़ा काम, हम थक जाबै। आ सासू अम्मा नारियल लइके चली गई, ना पिए दिया है नारियल पानी। हमरे शरीर में कहाँ से ताकत आवे? ई घर में सुख पात बना करत, हरदम हरदम दाली वाली खाए का मिलत नहीं ना। चली पानी पियाई दई, चले भैंसी का धीरे धीरे काम कई लई। अब दीदी चली गई, उन्हों को लइके चली गई कि वही थोड़ी हेल्प कराई लिए। चोराए के लइके आए रहे नारियल पानी, अब देखा सासू अम्मा देख लई गई हैं, अब तो पिए नहीं दीन हमका। हे भगवान, हम का करी? अगर खाबे पीबे न ठीक से तो हमरे शरीर में ताकत न रही जाए। अब का हियाँ सूख भात खाए के, सूख पात खाए के काम चली? पूरी पूरी बाल्टी तो न भरी भरी उठाए पउबे, थोड़ा थोड़ा पियाए द्याब लाए लाए के। का करी, ज्यादा ज्यादा भरी भरी उठाई कहूँ लागी लुगी जाए और दिक्कतें होई जाए। हले पी लिया पानी। भैंसीवा पी लिया, फिर पड़िया का पियाई दई, फिर गोबर पाथी लई जाए। हे भगवान, हमरे तो जैसे चक्कर आवे वाला है बहिनन से मारी, जैसे मारी जौन है थाकी गए ना। हाँ, ले तो महूँ पी लिया। थोर थोर पियाई दे, थोर थोर फिर भर लाई जाए। आज तो जैसे हमरे चक्कर आए रहा बार बार, दादा दादा काम बहुत परी गवा है। हमार जेठानी दीदी होती त बहिन कुछ न कुछ, कुछ न कुछ काम बूत करवाई लेती। उनका सासू अम्मा जान बूझ के लइके चली गई हैं। चलो कंडा तो पाथी ली ना, चली अपनी अम्मा से बतलाई लई फोन पे, कही दई अम्मा हो का करी अब बहिन, महीने 2-3 महीना भई पेटे में लड़िका आए, कही दई अम्मा हो, हुए अपन चली आई, थोड़े दिन रही त खाइत पीत ताकत बूत उतई, आ डिलीवरी सिलीवरी हुए अपन जौने निपाटी जाते तो आई त बताई त अम्मा का समस्या बहुत है हियाँ। हेलो। नमस्ते अम्मा। हाँ नमस्ते नमस्ते, और ठीक ठाक है बिटिया सब? हाँ अम्मा ठीक ठाक का, कुछ ठीक नहीं है। ये अम्मा, तुम तो नानी बने वाली खुशखबरी तो जनतू है। हाँ हाँ बिटिया, अच्छी बात है। आओ, जौन है कि होई हो आ जाए अच्छे से तो फिर आउब तुम्हारे घरे। ए अम्मा, एक बात कहे का रही है। हाँ बोलो बिटिया बोलो। अम्मा कही तरह हियाँ खाए पिए का बहुत दुख तकलीफ है। हियाँ जौन है कि वह साग पात जौन घर में होई जात वह बनत है। दाली वाली नहीं खाए के मिलत, दूध दही घियो नहीं खाए के मिलत, भैंसी वैंसी तो है लेकिन सब डेयरी पर का हमार सास लगवाए हैं। आ काम बूत हमका बहुत परि जात है, सब घर का काम बूत जौन है छाड़ी के जेठानी या सास चली जाती हैं। अच्छा अच्छा। हाँ अम्मा, जेठानी तो करा चाहती ही काम बूत, लेकिन सास के मारे नहीं हमारी हेल्प करवाए पउती हैं। और सास हमें निरावे गोड़ावे लइ लइ चली जाती हैं। आज मजूरी पर का गई हैं। का कही तरह न अम्मा? हाँ हाँ बोल बिटिया। कही तरह न अम्मा कि जौन है कि 2-3 महीना का तो हइये है पेटे में ही है, 5-6 महीना का वो बात रही। डॉक्टर बताए खून के कमी है, तो कही तरह न अम्मा तुम्हरे लगे चली आई तो हुए अपन 5-6 महीना बिताई तो डिलीवरी होई जाते, तो अपन जौन है कि आराम से चली आई तो लड़िका लइके। हाँ अम्मा, डॉक्टर बताइन खूने के कमी है, कहूँ ऐसा ना हुए कि गड़बड़ा जाए केस। बहुत हमरे डर लागत है। अब हियाँ सबेरन से अकेले काम कई रहन, थकी गएन, मारी चक्कर आवत है मारी। देखो बिटिया, अब तुम्हार बियाह शादी होइगा, वही घर मा तुमका गुजर बसर करे, चाहे सुख खाए के मिले चाहे पात। अब हुआँ डिलीवरी निपटवाओ बिटिया, जानियो। हियाँ काहे से कि तुम्हारी भौजाई है, आ हमहू वही का दीन पाइत है। हियाँ तुम्हार गुजर बसर नहीं बिटिया, अपन हुएँ रहो, अपन जौन होई जौन भगवान सब पार घाट लगइहैं। ठीक है अम्मा। Hello hello. देख लिया, बियाह होते महतरिया वो बदल जाती हैं आजकल, जैसे लागत बिटिया बेच खाइनी। देखो कहीं बीते बतलात हमारे महतारी, कहा तने वही घर में गुजर बसर करो, रहो चाहे जस रहो। अरे 5-6 महीना राख लेते हमका तो का होई जाते, लेकिन का बतावे, बियाह होते नैहरे वाले पराया कर दिया थे, बदलिन जाते। अब तो ई घर में गोड़ काटे परिन रहे का हमका। चली देखी जाए और काम कर ले, चूल्हा उल्हा बारी, टेम होई रहा। हम तो आज थकी गए, जैसे लागत हमरे मारी बुखार चढ़ी जाई। रोटी दाना तो बनावे का मने नहीं करत है किंचो। यही बीत के सास मिल जाए घरन वही तो कल्याण होई जात है। मनसवा तो हमार अच्छा है लेकिन चलत नहीं ना। मंझिलौना, वो मंझिलौना रे। देखी तो आज एके हम खबारी लाई, खादी का पैसा मांगे ना है तब एके पैसा ना जुरे। आ लइके आवा नारियल पानी मेहरिया का। अरे बाप, अरे बाप, महतारी तो हमार समनवा बैठी। अब काव करी हम, दुआरे न बैठी, अब तो देख ले हमार फलन का टोकरी। मंझिलौना, तोही का तनी देर से घर आई थे, कहाँ का गए रहा, हियाँ आतई? का आया वैसी पाछे का लोग आए हाथे में यहाँ देखा तई? हे भगवान, अम्मा का नजर बड़ी तेज है। कुछो नहीं अम्मा, थोड़ी सामान आए रही। का सामान आए रही? कौन सामान आए रही? आखिर बताई है कुछ? अरे दादा दादा, आज तो मंझिला फंसी गए। अरे इनका अनार सेब ई सामानवा देखावे के चाहत रही, चुप्पे चोराए के नहीं कहूँ धरी सकत रही। अब का बताई अम्मा से, अब सामान फंसी गए, अब तो बतावे का परबई करी। अरे अम्मा, वहाँ इतनी का अंगूर सेब संतरा ही रहे, ओ दई दई तो वही का खाई लिया थे अपन, जौन है कि डॉक्टर बताई नहीं कि इतनी खून का कमी है, फल फ्रूट खवाए जाए। ला मंझिला, ला हम दे आई जाए, जौन है मंझिला का। रही जात है, फल फरूद अनार सेब लइके आवा है। परसों हम कहा खादी का पैसा दई दे भैया, तो कहिस कि हमरे लगे तनख्वाह अबे नहीं मिली है अम्मा, तनख्वाह नहीं है। मेहरिया का नारियल पानी, अंगूर, सेब, संतरा, अनानास आए रही हैं, एकदम मेहरी का गुलाम बना है भैया। अरे हमहू खाए खाए साग भात 12-12 लड़िका पैदा करा है, हैं? हमरे ताकत नहीं रही, तौन देखा आज अबहिन टट्टा से जवानी, हैं? अबहिन चार मेहरियन का फेल कर दई काम करे में। आ तोय हमका पट्टी पहाड़ा पढ़ावे आवा है, हैं? शर्म नहीं आवत है? अम्मा से पूछे जांचे के जरूरत नहीं ना, मेहरिन का यहाँ चोराए चोराए मेहरिया का खवावा जाए रहा है। तो का करी अम्मा, अब जौन है तुम्हरे जमाने मा यहाँ जस रहा जस रहा, अब दूधो दही घिउ तो नहीं खाए देतू, घिउ बनावा जात तो वहाँ तुम जौन है पहुँचाए देतू बजारे का बेचे का, आ दूध डेयरी पर का पहुँचाए देतू, माठा बेचे का पहुँचाए देतू। अरे कुछ तो मनई खाई, नहीं ताकत कहाँ से आई? पहिले जमाने मा, अब के जमाने मा खान पियन रहन सहन मा अम्मा अंतर रहा है। सासू अम्मा सही तो कहा थी मझिलऊ, पहिले के जमाने मा अब के जमाने मा बहुत अंतर है खाए पिए मा, साग सब्जी मा यहाँ हर चीज मा यहाँ इंजेक्शन लगाए रहा। आजकल ताकत वाला कुछ होतो नहीं ना, और जौन आवत वहाँ तुम खाए नहीं देतू, तिनी के दाल वाल साल खाए, मंझिला तिनी की जौन है फल फ्रूट खाए तो तिनी का खून के जौन है भरावट होई जाए, नहीं तो डिलीवरी का टेम बड़ी दिक्कत ही पड़ी जाई। अरे मोरी मैया रे मैया, ये तने फल फरूद लइके आए हैं सासू अम्मा, देख लई गई। बड़ी दिक्कत पड़ जाई डिलीवरी का टेम, तोई जानत ही डिलीवरी का टेम का दिक्कत पड़ जाई, का ना पड़ जाई। अरे हमका कहूँ अस्पताले पस्पताले लइके नहीं जाए का, हिये आई बोलवाए के हिये बच्चा पैदा करावे के, जैसे हमरे पंचन के जमाने में सब होत रहे। ए जी रहे दियो, अम्मा का समझावे का कौनो फायदा नहीं न है, जौन होई भगवान के भरोसे सब देखा जाई। ए अम्मा, तोय कब समझिहैं? अरे तोरे जमाने में अब के जमाने में बहुत अंतर है। अब घर मा डिलीवरी को करवावत है। लियो, अब बेटवा समझावे लागे महतारी का यहाँ, आउ का नहीं। हमहिन पैदा करेन, अब हमका उल्टा यो ज्ञान बघारी रहा है। रहे दिया मंझिला, अब लइके जाओ, जौन है कि मंझिला के दई दिया जाए खाए पिए, काटी कूटी के फल वाला। कहूँ का दिया का जरूरत नहीं, ला ये टोकरी हमरे हवाले करो। अब हमार बूढ़ बुजुर्ग जामा हवे तौन हम खाबे पीबे, तौन ताकत आई, तौन काम धंधा करबे। अब ई जवानी जहीली है, इनका कौन जरूरत खाए का यहाँ, ताकत का यहाँ। रह दिया ऐसी, जाब हम खा पियब आराम से। आ जाओ, काम धंधा अपनी अपनी करा जाए, मुँह न ताका हमारा। का करी रंजना यार, ई घर मा हमारी पंचन के चलते नहीं अम्मा के अलावा। तुम काहे माफी मांगत हो? हमारी महतारी हमका बोलाए लेते, इनकार न करते तो हम चली जाते अपने नैहरे। हुआं अपन डिलीवरी होई जाते तो आई था। अब जा, जौन है खाना पीना बनाए लिया जाए। अब खाना मा यहाँ चना लायन है साग, वही का साग बनाए लिया। अब जौन है कि रोटी बनाए लिया, भात बनाए लिया। अरे अम्मा, रोज रोज वही चना का साग, रोज रोज वही चना का साग बनवावत ही। अरे कही तो कही दिन करे दाल साल खाई लीन करे कम से कम। अरे भैया, 100-150 रुपया किलो का दाल मिलत है, इतनी महंगी। आय, आई घर मा इतनी महंगी दाल खाई जाई तो कैसे चले घर का खर्चा भैया? आय, अरे हमरे हिसाब से अगर घर चली तो घर मा बरक्कत ही रही भैया, बरक्कत ही, आ नहीं तो घर बिललाई जाए, सब कुड़ुक्की बोली जाए। ए अम्मा, का कहत, हमहू कमाइत है, धीरे धीरे मंजूरी धतूरी कुछ ना कुछ तो करते रही। बड़के भैया कुछ नहीं तो अपन ख्यातन पातन मा यहाँ कई लियात हैं। इतना तो हम पंचे थोड़ा बहुत कमावे करी कि घर का खर्च चलाई लई। ए अम्मा, जौन है खाई पिए न दिया है तो मनइनन का शरीरन में कुछ ना रह जाई तो फिर ताकत कहाँ से आई? अम्मा समझे के कोशिश कर। रंजना दुई जू की हैं, अकेल एक थ्वारे हैं, अब प्रेग्नेंट हैं, ई बीत के हालत कंडीशन मा यहाँ दाल वाली बताए हैं डॉक्टर खाए का, दाल का पानी पिए का बताए हैं। अउ का सासू अम्मा, जौन है कि हमरे दइया ही तना करे तुम, अब जौन है मंझली को दइया ही तना कई रहे। सासू अम्मा थोड़ा तो सोचा करो कम से कम। अब तू पंचे हमका बताइए है, हमार दिमाग ना खराब करा तुम पंचे, अपन अपन काम धंधा करत जाओ। चलो भैया, अपन अपन काम धंधा करो, सासू अम्मा बहुत गुस्साई गई जोरन से। चला भौजी हटो, हम जाई काम करी जाए, चले जाई। हम तो कहाला फल फरूद लाए के रंजना का दई दई जाई ड्यूटी पर। रंजना हम जाए रहन ड्यूटी पर, अम्मा दिए तो खाए लिहे सेब अनार संतरा, नहीं तो फिर कौनो बात ही नहीं। चलो बच्ची काम करी चले, नहीं सासू अम्मा चिल्लइहैं। देख लिहे बच्ची, हमारी सास इतना कंजूसिन है, इतना कड़ेलू है, अब कहबी तो एका सबक सिखावा जाए। का बताई दीदी, सीधी साधी हमहू पंचे निखरी गयन है। अउ का हुआ ते तेज तर्राक पढ़ी लिखी तो इनका बतौतई। सही कहा तू मंझिला। ए बहिनी, काल एक बहिनी कमेंट आवा रहा है, भला देखी तो पढ़ के का कहती रही। हाँ, ई बहिनी कमेंट आए रहा, अनीता कश्यप बहिनी का लिखिन ना, बड़का जीजी कल 1 तारीख को हमारी नातिन का मुंडन है, गाना सुना दीजिए। अन्य और परी का मुंडन है, दोनों बच्चियों के लिए कोई सोहर सुना दीजिए ना प्लीज। तो ठीक है बहिनी, हम दोनों बिटियन का सबसे पहले पूरी दिव्य आरबीएल टीम की तरफ से आशीर्वाद देत है। आ एक सोहर सुन लिए बहिनी मुंडन के उपलक्ष्य में। तो सबसे पहले दोनों बिटियन का ढेर सारी खूब बधाई, खूब खुश रहें, पूरे जीवन में यहाँ उन्नति करें, तरक्की करें। पूरी दिव्य आरबीएल टीम से खूब खूब ढेर सारी बधाई मुंडन की। तो भाई सोहर सुनो। हमरे तो भये नंद लाल हो, चली आना ननदिया। हमरे तो भये नंद लाल हो, चली आना ननदिया। चली आना ननदिया, चली आना ननदिया। हमरे तो भये नंद लाल हो, चली आना ननदिया। चांदी का गहना न लाना ननदिया, चांदी का गहना न लाना। हमरे तो सोने का रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो सोने का रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो भये नंदे लाल हो, चली आना ननदिया। सूती का कपड़ा न लाना ननदिया, सूती का कपड़ा न लाना ननदिया। हाँ, सूती का कपड़ा न लाना ननदिया, हमरे तो रेशम का रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो रेशम रिवाज हो, चली आना ननदिया। हमरे तो भये नंदे लाल हो, चली आना ननदिया। तो भाई सोहर सुनाए दीन है, आज की वीडियो यहीं तक का रही, या पार्ट 1 आए रहा, पार्ट 2 यही वीडियो का कल देखावा जाई। तो आप लोग फटाफट अच्छे अच्छे प्यारे प्यारे कमेंट करत जाओ, पार्ट 2 देखे के लिए आप लोग तैयार रहो। अगर पार्ट 2 देखे के फटाफट अच्छे अच्छे कमेंट करो, पार्ट 2 भी लिखो वही मा। और आज की वीडियो कैसी लगी जरूर कमेंट करके बताएं। अक्सर गांव समाज में यही बितवात है घरन में ही। बाकी दिव्या आरवीएल चैनल का सब्सक्राइब कर लिया जाओ भाई, जो नए प्रिय भैया बहनी प्यारे प्यारे दर्शक जुड़त हुए तो भाई सब्सक्राइब जरूर कर लीन करें। आप लोग वीडियो देखत देखत वीडियो का लाइक कर दीन करें, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर लिखा करें। तो दोनों बिटियन का बहुत बहुत खूब दिल से धन्यवाद, बहुत बहुत ढेर सारी मुंडन की बधाई और सोहर सुनाए दीन। उम्मीद करित होई आप लोगन का यह सोहर भी अच्छी लगी होई। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। मिलते हैं नेक्स्ट पार्ट 2 में, तब तक के लिए बहनी भैया होरे दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।